हाँ तो मौसी, होलिया खेले में मजा आए। हमरे गाँव का होली कैसे लाग मौसी तुहें? अरे बढ़िया लाग होली। वैसे तो हम होली टोली जल्दी खेलत नाई रहन, लेकिन हियाँ सब जब आइ गए, जबरजोरी करे लागे त हमको मजा आवे लाग खेले, यही खेल लेन हम। लेकिन एक बात माने के परे, बहुत मजा आया आज होली खेले में। अरे दीदी, तू हमरे घरे यहीं रहियो, अब तोहरे साथे होली दिवाली सब खेला जाए, बहुत मजा आए है। अच्छा मौसी, अब होली के मजा लाई लियो, अब चला खाना खा, अब खाना के मजा लिया। देखा आज होली तोहरी ताईं बढ़िया बढ़िया आइटम बनवाए है, खा एकदम दबाई के जतना खाए के होए पेट भर के, हाँ शरमायु ना। अरे भैया, हम शरमाए वाली मनई ना होई, हाँ, खाए पिए हम तनिको शरम लिहाज नाई करी थी। वैसे महकत तो बड़ा बढ़िया बढ़िया बा, का का बनाए हा भैया आज? अरे देखा मौसी, बड़ा व्यंजन बनवाए है तोहरी ताईं होली स्पेशल। मटर पनीर, छोला, चाउमीन, दही जलेबी, पुलाव और कढ़ी बा। ये देखा बढ़िया बढ़िया, एक से बढ़ के एक आइटम बा, खा दबाई के जतना खाए के होए। अरे हाँ तो बढ़िया बढ़िया आइटम तो बनवाए हा पनवारी बेटा, खाए तो मजा आई जाए आज। हाँ खा दीदी, खा दबाई के। अरे ई चुलबुला के माई कहाँ गए, देखाती नाहीं ना। अरे सड़वाइन, चुलबुला के माई कहाँ गए हो? अबहीं तक होलिये खेलती बा का हो? अरे नाही जीजा, रतिया में होली थोड़ो खेलती है, मैं कब्बे ना आइन होली वोली खेल के। तो कहाँ बा मोटकी, देखाती नाहीं ना? अरे जीजा, दीदी के बहुत तेज बुखार पकड़ ले बा। उनके होली टोली होई के जान लिया। भले पकड़ ले बुखार मोटका, यही के मारा केतनी दाईं मिनहा करेन। ई चल मोटकी चल, अब होली टोली ज्यादा ना खेल, लेकिन नहीं हमार हाथ थोड़ा माने वाली बा ऊ मेहरारू। खवा साथे, छेदिया के साथे, पुतैया के साथे, होली होला पूरा दिना भाई होली खेलत रहिन मोटका। भले कहाँ रहे वहीं से परी रहे, अब सुई दवाई कुछ न लाउब हम। अरे का भवा बनवारी बेटा, बकर बकर करे तहा, खाना खाते ना है भाई। अरे कुछ ना मौसी, खा जा, खा जा, शुरू कर जा खाना। खाए पी के चला समकेरे वाला रियाज जा, हाँ। होली खेल के सब थका हुआ बा, बढ़िया वाला जा, जल्दी सोई जा, बढ़िया आराम से नींद पूरी हो जाए जौने। हाँ, हाँ, तो चला शुरू कर जा। लावा भैया, हमहू आपन दाबी जाई वाला के सोई यार, हमरा थका लाग गए बा होली पोली खेलत खेलत। अरे वाह, खाना तो बड़ा स्वादिष्ट बना बा, चाहे जे बनाए हुए, बड़ा नीक खाना बनाए बा। अरे मौसी, आज खाना हमहिन बनाए है। वो दीदी के तबीयत खराब होई गई रही ना, तो एक बार आज हमहिन कुल आइटम बनाए है। अरे वाह, बनवारी के सड़वाइन बड़ा नीक खाना बनावत हो। अब तो ही रोजे खाना बनाए है, बड़ा नीक आइटम बनाए है, बड़ा चटकवार खाना बा, मजा आए के खाए में। हाँ? ए, बुढ़ंचा, अबे बनाए दिया तोहे इतना नीक नीक खाना रोजे। इतना हमरे टाइम फालतू बा, चली हम कुल घरे के बनाई खवाई। अरे मौसी, हमरे सड़वाइन के बनावा खाना खा लिए तो अंगुरी चाटत रह जाबू। हाँ, हमार सड़वाइन जौन बढ़िया बढ़िया खाना बनावत हन ते मजा आई जात खा। एक ताई तो इनका घरे लाइके रखे हई। अरे हमरे सड़वाइन के हाथन जादू बा जादू। हाँ। अरे जीजा तू जैसा हा। अच्छा, ज्यादा तारीफ ना करत जा, खाना खात जा। चल के सो जल्दी, थका रहा है सब जने। हाँ, खा जा, खा जा सब जने, चला फिर सो आराम से। देख मोटका हियाँ पर ही खर्राटा मारती है। अजनी खाना आना खाइन कि वैसे वाला रही है मोटका। खाए चाहे उपवास रहे मोटका। चल सही हम वाला रे भाई। राम। ए, ई मोटकी त जवन मेल खर्राटा लियती बा, जैसे हारन बजावती बा। अब भगवान, हमें उंघाई कैसे लागे? मोटकी, ए मोटकी, नाक बंद कर, बंद कर लेना है, तब मार दुई लात बाहरी जाए पारबो। अरे का हवा चुल्ला वापस आउते ना चुप मारे। ए मोटका, तू चुप रहबू तब भाई तसुआ हुआ ना, खरार खरार करे है। दे तू हो चुलबुलावा का पप्पा का आदमी का बोलता है। अरे भाई, हम तो ई मेहरारू से एकदम कचाई गई, का बताई, जिंदगी झंड कई के रख दे है भाई मेहरारू हमारी। अरे भाई, मोटकी माने वाली नाई ना भाई, लावा कौनी खान यार, कान बंद कई के सोई यार। ए अमघाई महारानी, आई जा, आई जा अमघाई महारानी, आई जा, आई जा अमघाई महारानी। भाई, कुछ अमघाई आवत बा भाई। अरे राम हो, ई सारे केतना मसा काटत है, सोवइ नाई दिन राती भाई। अरे राम हो चुड़ैल, अरे राम हो चुड़ैल, अरे कहाँ लागा हो गाँव वाले बचावा, अरे चुड़ैल आई गई बा हमरे खटिया बा, अरे मार डाले हमें बा, कहाँ लागा हो गाँव वाले बचावा। अरे का है ये इनका चुलबुला बप्पा, रात में चिल्लाता है, गोहार लगाए हैं। अरे राम हो, अरे गोहार लगा हो, अरे गोहार लगा, बचावा गाँव वाले, अरे राम हो चुड़ैल ये मार डाले हमें। अरे का होइगा हो बनवारी बेटवा, का होइगा? का बा, 12 बजे राती में राजू गोहार लगाए हा? अरे जल्दी काका बचावा, अरे राम हो, अरे राम हो, अरे देखा, देखा चुड़ैलिया, अरे राम हो, मार डाले हमें पे। चुड़ैल? आया देखा, आया देखा, जल्दी काका। रजई में घुसर के बैठी रही चुड़ैलिया हमरे। अरे राम हो। अरे चुलबुलवा के बप्पा तो पगला गया है का? दारू वारू पिए है? हाँ, दिमाग छड़िया बा। हमें चुड़ैल कहत है। अरे जीजा, ई चुड़ैल ना होय, दीदी होय, दीदी। अरे कलिया ज्यादा होली खेल ले रही दीदी, देखा अबहीं तक ना छूट रंगा इनके मुँह में से। का? ये मोटकी आते? जा बनवारी बेटवा, तू जस मनई हा, अपने मेहरारू के ना चीन्हि पावत हा। अरे कैसे चीन्ही मोटकी, मुँह में करिया करिया लफेदे बा का? अरे ई छोड़ाई नहीं पाइस ते। छूट होत तब पे तो छोड़ावत, केतना साबुन से धोए, निरमा लगाए के धोए, शैम्पू लगाए के धोए, छूट नहीं। ये सुखा है या काटा पता नहीं का हमरे मुँह पोत देस करिया करिया, पक्का रंग रहा, छूटता ही नहीं ना। अरे भौजी, पक्का रंग के होलिया, दुइ चार दिन बाद ही छूटे हा। या काटो सुखा, अब हम पक्का रंग लाए, तोहरे एक दिन पोतब त पता लागे तुहे। अरे भौजी, अब का पोतबू, अब त होलिया बीत ही गए। होली बीती बा सबकी, तो है भाई तोहार हमार होली होई एक ठी और। हाँ। अरे छोड़ा दुलहिन, अब आधी रतिया में दहदरा ना मचावा। चल बे सुखा सोवा जाए। ये बनवारी सरऊ पूरा हमारी नींद हराम कई दीन। हम तो कही कहूँ डाका वाका परा बा। ये सरऊ अपने मेहरारू के दियख के डेराइ गए। हाँ, चला, छेदी काका, चला अपने घरे, सो जाए। अरे बनवारी बेटा, सो जा, सो जा तू अब। मोटकी देख के डरा ना। अरे, ई मोटकी वैसे चेहरा ही बनाई लेहे बा। अरे, का छोट के दारा जो देख लिए तो सारे मुँह ती मरिहे चड्ढी नहीं में। राती में कच्चे में देखे ना हमरे तो हालत डाउन होई गए। अरे जीजा, चला छोड़ा सब, सो अब आराम से जा, हमरा सब चाहता ही सोई। अरे सढ़वाइन, जा सोवा, हमार तो आज सोउब होइगा। ई चुड़ैली एक सथवा हमरा सोई पाउब। आज के नींद हमार होइगा, जान लिया। कहा थई जवनिया आपन संभाल के बोले, चुड़ैल उड़ैल ना बनाया हमें। हाँ, तो मटकऊ कौनो जरूरी रहा इतना होली खेलै का? मुँह उहा पतुआ के बैठी है। चली है हमसे मुँह लड़ावै। अरे तो का हम जान के लगवायन है? हम का जानत रही है या काटे सुखा का हमरे मुँह में पोत दे, हम तो कहिया बीरो बीर हुई, अब छूट जाए पानी धोई लियब। अरे सुखवा, चल सारे निखर चली अपने सब कर लेम, नहीं तो अब तुअरे नंबर आवे वाला बा। हाँ, चला छेदी काका, निखरा कर लेम हियाँ से अब।